वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जात है बुढ़ऊ? जात है धंधा पर, और कहाँ जात है? धंधा जात है, नमक ना बाटे, 50 रुपया दे जा। कहाँ 50 रुपया बा? देखत है धंधा चलता है ना बा, जात है रोज लौटा के लेके चला आवत है, महीना में का बिचत बा त कहाँ 50 रुपया दे देई? तब का करे जाले, रोज सुबह से निकल जाले? तो का करी, घरा बैठ का करब? तो घरे बैठे तो का करे जात है कमाए, जब पैसो ना होता? तोहरे कहे से घरा बैठब? नहीं। घरा बैठ के काम चली आए हो। पैसो दा। पैसा ना हो। तब का करे जात है? जात है, अगर आज बिची उची तब लाई पैसा दे देब, नमक ले लू। ए, कुर्सी ले ला भैया, कुर्सी, प्लास्टिक के कुर्सी, बहुत मजबूत कुर्सी है, 1 साल गारंटी है, ले ला भैया। ए चाचा। का भैया? कुर्सिया कैसे बेचत है? 500 के एक ठे। 500 के एक ठे? अरे, 1 साल गारंटी भैया, 1 साल में जय दाएं तोड़बे, तय दाएं तो हम नई लाके देब। नई लाके देबे? तब का? एक ठे हमार काम कर देबे? बतावा। हम जाके अपने बाऊ के लिया का, सिर्फ हमरे बाऊ से कह दे, 1000 के एक कुर्सी हो। नहीं भैया, देखा, हम गरीब दुखिया भले है, धंधा करत है, हम झूठ बोले ना जाब भैया। बोल दे चाचा। तो हमारे मन कौन फायदा होई? तो हम 100 रुपया एक्स्ट्रा देत हई। 100 रुपया एक्स्ट्रा दे देते हैं? हाँ, ले। चलो ठीक हो, तब हम बोल दे। हम अपने बाऊ के लिया कहते हैं। तुरंत लिया का आवा। हे बाऊ। का रे? वहीं अकेला कुर्सी बेचे आबा, 1000 के एक कुर्सी देत हो, बहुत मजबूत हो, का तो 1 साल में तू जय दाएं तोड़बे, तय दाएं तोहे नई नई लाए लाए देब। बैठ सारे। हाँ। चल देखी। चला। कैसे कुर्सी देते हैं भैया? 1000 के एक ठे भैया। इतना महंग काहे देते हैं? अरे भैया, बहुत मजबूत कुर्सी हो, 1 साल गारंटी हो, 1 साल में जय दाएं कुर्सी टूट जाई, तय दाएं तो हम नई लाके देब। चला ठीक भाई, पैसा पकड़ा, कुर्सी हमें दे। लावा, उठा ले ऊपर वाली। ले बेटा। ए भैया, ले कुर्सी। ए चाचा। का हो? पैसवा हमार 500 रुपया देबे? हाँ भैया, ले। अरे राजू, तोहरे नाते तो हम 100 रुपया कमा ले हे। ठीक हो जा। ए भैया, भिनहीं से कुछ खाए ना है, 2-4 रुपया भीख दे देता। का रे सारे बेंड़े सही जाते कत्तो कमाते धमाते ढंग से खाते, सरऊ आए हैं भीख मांगे। हट सारे। आवा हे भैया, बहिनी, कुर्सी ले ले जा। ए बुढ़ऊ, ए! का भैया? है अपन खराब कुर्सी पकड़ा, हमारे 1000 रुपया दे। 1000 रुपया दे? हाँ। को भैया, हमरे 600 रुपया होए बा। हाँ, तू 600 रुपया दे, हम कुर्सियो तोहे ना देब। अरे भैया, कुर्सियो ले लेबे, पैसो ले लेबे। का भाई चाचा? देखा थे भैया, कुर्सियो ले लेहन, पैसो छोड़ लेहन। अरे चाचा, ई सब पैसा वाले हैं, पैसा वाले के ना लूट पइहें, जब लूटिहें गरीबे के लूटिहें। तू एक काम करा चाचा, हम जात रहे बैंक में पैसा जमा करे, हमरे पास पैसा बहुत बा, यही तू एक गड्डी ले ला, जाके बढ़िया शोरूम खोला, आपन बैठ के वहीं बेचा। ठीक भैया। हे भैया, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, है तू पैसो ले ला, है अपन कुर्सियो ले ला। देखा है बहन, तुहान लोगन इंसानियत वाला काम करा है भैया। अरे सारे हमार का छोड़ के भाग गए।